No, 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 no. आई देख ले पगलेटवा के। ये नीचे रहा। भैया, ए भैया, ननका, एक ती नदी गाड़ा ना इतना, पता न काव दिन भर वही घरा में करत रहत है, दिन भर सोवत रहत है। बोलावत है, सुनत नहीं ना, काना जरि गए बा। या देखा, अंगड़ाई लेता है। का हुआ है, नटई फारत हो? ऐसे सोउबा त कैसे काम चले? सोवा जिन, जाके बिस्तरा उस्तरा लगावा, मनई आवत है। बहुत तेज अंगुहाई लाग बा माई हो। नहीं हो, सोई के आवत है ना, खात नहीं है। जा, जा ता, नए रिश्तेदार आवत है, उठा, उठा। हम कहा थे कौन लाठी पेले के बा, हल्ला मचाए हो कब से। अरे तो बिस्तरा उस्तरा लगाया, आवते ही हुई ही, फोन लगाए रहे भाई। आवते ही हुई ही, तो आवे दे ना। तो ऐसे बैठा हुआ? आ यहीं सारे न खाई जाई हैं अपन नमकीन, चाय, मिठाई, और शादी करते नहीं हैं कौनो। का मतलब, कुछ लावा हुआ जिन? ई सौरे करते बे, तोका पूछबे नहीं करी। शादी का केहू लड़की देवे तो तैयार ना रही। हमका सोवे में डिस्टर्ब जिन करा, ठीक है? जिंदगी भर सोबे करबा। ई सौरे करते बे, तोहरा बीसन जने नहिया के चला गए। उठ जा, आवत होई सही में। उठ जा, उठ जा, जा। जा बिस्तरा लेके लगावा, अच्छे से वाला लेके आवा। का लाई बिस्तरा? कमरा खूब साफ सुथरा वाला लेके आवा। देहिए जानता हूँ, मार माटी भी एकदम। अबे मारब ना। ए माई। तोहार जमुआ कुल छूट जाए। का करे बतावा? जा लेके आवा, बिस्तरा उस्तरा लगावा, पानी वानी लेके आवा। तू लेके आवा ना, हम देखत हई। आई देख ले नदी गाड़ू, तू का देखबा? हम देखत हई, तू जा लेके आ बिस्तरवा, जा। हम लखत है भाई, कहू आ जाही, जानता हूँ, गोड़ ओड़ धरे के पड़े ना। जाबा कि नहीं? कहाँ जाई? घरे से बिस्तरा लेके आवा, आवत होई, कहते फोन लगाए रहे कब्बई। रुका, लेके आवत है। देखा ही आवत है। नदी गाड़ू ए, जन्म ले बदे उतारू घर है। No, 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 no. दिमाग खराब होइ के बाटे। सोचत हई कैसे निक बेकार शादी बियाह होइ जात है, हमरो रोटी पानी छूट जात बनाऊ। लेकिन के तैयार ही नहीं एकर सहुरुआ करतबो देख के। कैसे कैसे सोचत हई सेट होइ जात, भगवान का बताई। हमार तो सोचत सोचत मूड पिराई लागत बा। आओ लेके। ला, जाओ, बिछावा। तो हमरे पर लगाउबा बिस्तरा कि खटिया पे लगाउबा? हम बिछावा, बिछावा ना, शादी हो चाहे ना हो, अपन बिछावा। हम ऐसे मारी? लगाई दे। आई देख ले, हम लगावे बदे यही है। लगावा। माई हो तो माई अपने लड़किन खातिर कुल करत हिन सारा काम। तोरे खातिर करत ही हम, हम अपनो खातिर नाई। हाँ तो करा तो बिछाई दे ना, लगाई दे बिस्तरा। पकड़ा। बिहान मेहरारू लेके घुसुरा रहबा त माई के ना पूछबा। तो का बियाह करावत हो, जिन करावा। सोचत है कराई दे, हम उतारी जाई। लखत तो कौनो मालदार पार्टी मिल जाई। ले, बिछाई दे। एक बार धरी आई। पानी वानी ले आवा अच्छे से। ई कवन तकिया लइया सड़ा रहा हवा? अरे ठीक, बहुत वीआईपी नहीं आई हैं, आवत हैं, जइहें देख कब हैं। हियाँ आओ। अवै? 20 दाएं बोलावत हूँ, मार जानता हूँ, लौटानी शरीर है, थक जाता ही हम। मार तू हमारे की नहीं लौटानी, तोहर शरीर के ही होई के बाकी। अब आही नहीं से। हड्डी हड्डी बाजत है कुल। या हड्डी सड्डी देखता हूँ, इसे बाजत है पूरा। हम तोका समझावत ही, ई बतावत ही, लेकिन बदमाशी उदमाशी जिन किहा, उ जड्डई जिन किहा, रस सही से रहा, जाना? और जे आवत हैं, जे जने आई ही, ते जने गोड़ धइ लिहे कायदे से। ठीक बा, ठीक बा मम्मी। हाँ। जे जने आई ही, सबको गोड़ धइले बा। ठीक बा। सबके। और जानता है, उतना बड़ी बड़ी फेंका ना, ताकि जाने के बड़वार है। ठीक बा, ठीक बा। हाँ, जा घरे में, जब हम बोलाओ तब तू आया, ठीक बा? सब आखर जिन बोलावे किहा हमका। ठीक बा, ठीक बा। जा। ठीक बा। अरे, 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 धीरे से आवा, आराम से आवा। अरे, आइए ही। साइकिल ही वहीं खड़ी कइ दे। बिट्टी है स्टैंड में, मार तो। स्टैंड में का, हाँ। हाँ। और समधिन? हाँ, जय राम। बैठे, बैठे। बैठ, बैठ तू ना है। बैठे बिट्टी, बैठे। बैठा तई का गरजत है? धीरे से बोला, यूं जनवावा जिन। और का हाल बा है? हाँ, चल, सब ठीके ही बाटे, तू बतावा। तोहार हाल चाल कैसे? है। आवे में तोका कौनो दिक्कत नाई भे है? अरे, कवन दिक्कत होए आवे में हम्मे? साइकिल दू दाईं पंचर भा है, हम सुलेशन वुलेशन अपने थैली में लेहे रही थी। तुरंत पंचर खोल के हम बनाए लेहे ओका टायर ट्यूब खोल के की। तब यहू है, दिक्कत कवन होए हम्मे? हम्मे कहता हूँ दिक्कत नहीं होता है। बहुत सही कीन हा, कम से कम पैसे के तो बचत भवा। अरे, तो इतना करे के पड़त है, ना करब तो चार चार ठो बिटिया ही नहीं, कहाँ से बियाह शादी करब हम? तो दहेज लागे, सब कुछ बचाए रहब, तबही हो के आए, जानता हो? तोहका बिट्टी दिक्कत नाई भई आवे में? आवे में तो दिक्कत नाई भई, पर हियाँ दिक्कत भई। हियाँ आई बैठा हो, पानी वानी कुछ पूछते ही नाई है। अरे पागलो, तोहका कहे रहे बोला जिन करा करा। पानी लइहैं अब्बे, तोहरा तो पानी लइहैं। नटई सुखान बाटे, पानी दखनी कब लइहैं। डगरिया पी लेहे हो तू। अरे एका पिया रहे, बार बार पियासी भई रहत पानी हमेशा। अच्छा रुका। बैठी रह, अब्बे आए कुल चीज। भैया, हे ननका, ई घुमसावा सुनबो नाई करत। अरे सोवा हो, वहीं आवत होइहीं, का चिल्लात हुआ बैठे। आवे का, दिन भर सोवत रहत, पता नाई चलत, एक्कौ दाईं। कामे को ना ध्यान रहत। एक चीज बाटे समधिन। हाँ, बोला। बार भले तहार पाक ग बाटे ने, हाँ। लेकिन तू बिल्कुल ना लगतू कि एकदम जान लो उमर ज्यादा होए, लागत हो जैसे 18 साल की लड़की है एकदम सही में। सही में? तब का, हमें पता ही ना रहा तू इतना जवान होबू। ये कुल करैया यह है? अरे मतलब जवान है वही बतावत है तो हम बिट्टी का, का बोलत हो तू? का गुस्सात हू? उनका निक लागत है तबे तो बखाने ना। इनकर सहूर ना जनबू। का भा, खराब हन का? अरे कम बोला। कहत है। ऐसे नाई बोल जाते, तोहार बाबू आए हैं। अरे ये बाबू, का कही अब इनका? बिटिया तो गुस्सा जिन कहत है। अब आई ही देखे, अब आज तारे दीदी की शादी सेट हो जाए, बस ये जान ला। ये सबसे लहुरी है ना? हाँ, छोटकी है ये। छोटकी चला जानता है, छोटवा जौन दुलार ज्यादा होत है। हाँ, तब चुनिए चढ़त हिन छोटकी। भैया, हियाँ आओ। सुनात नाई, सौ आखर बोलावत ही है। Oh, no, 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 no. आई देख ले पगलेटवा के। ये नीचे रहा। तोका समझाए रहा, भुलाई गया। का हुआ जत गए? चलो बाहर चला, बैठी थे। अरे। आई देख ले। अरे। बिट्टी धर आई जे, का बताई हमार। उठा तू, हम बैठी। किस्मत फूटी बस। पानी वानी लेके आउबा? सब आ जाए, हाय हाय न करे। सोवा रहा का? और ठीक ठाक आ गया? हाँ, ठीक है, ही है। कौनो दिक्कत ना भी आवे में? ना, दिक्कत ना है, कौन दिक्कत हो आवे हम्मे? चलो ठीक है, देखता के ले जा, जा। हैं? अरे देख ओख ले जा। अरे पगला, का बताई, हम ऐसे बोल जात है। अब बकवास उकवास छोड़ा, हमरे बहुत तेज पानी पियास लागा, अगर हमका पानी ना पियबो, हम लोटे पोटे लागब। चपवासी यहू, घरे खाना पानी नहीं खाए चली रहू। करे पगला, तोहरे इतना दिमाग ना आइने, ऐसे बोले के चाही, जा पानी ले जाओ, जा। ले आवा, बिटिया पियासी बा, जा। अरे भुक्खड़ इलाका से जवन करत हऊ बियाह ना, बाद में कुछ लेही देही ने। रुका, जाए दे, तब तोहका बताए थे नदी गाड़ू भट्टा धरू, नदी गाड़ू भगवती लूटू बौरवा गया हाँ। अरे बोला जिन, डांटा जिन, लड़किया है, ये अब ख्याल ना होए। हमार एकदम मूड चढ़ गया थे, एकर देखे सका लिए। ला, पियावा। हम पियाई? नहीं, हम पियाऊ। पियाओ। पियावा अपन। अरे तो गिलास उलास नाई बाटे है, उसमें कैसे पिया जाए? थोड़ी गिलास ले आवा, कुछ लोटा ओटा। जा गिलास ये लेके आओ। ला तू थारी दे तू। हाँ ना, इसे पियाई दे। ला, पियाई दे। ला। अरे लाओ समधिन, तोहरे हाथे पियब, हम के हाथे ना पियब। लाओ तोहे पियाओ। पिए, पिए, पिए। नहीं, हम ना तोहरे हाथे पिए। हम ना पियब तोहरे हाथे। पिए, पिए, नहीं, पिए खाते। हम ना, हम पियब। पिए यार। हम आई दे, हम आई दे। हाँ, पिया दे। ला। पियावा, पियावा, जवन दुर्दशा बा है कि यहाँ लोटा गिलास नहीं, लावा। अब का बताई हम? बस करा, यहू बा चकवासी। बिटियो के दा, बिटियो के दा, पियावा। पी बिट्टी, भगवती लूटू हैं। नदी गाड़ू एक गिलास ना लेके हम बोतलवा लेके भाग के चला। बस करा। मोहना में पूरा नुकुरी उकुरी में ठूसत हो। भर के पेट तोहार। बस अब ना पीबू? दे दे मोहना का। ला अपन पिया पानी, हम ना पियब। और पियास लागत पी लेत जा, यहीं लगाई धई दीन ही बोतल। तब भैया तो आप पढ़ाई लिखाई कैसे रही, हाई स्कूल में नंबर कैसे पाए रहा बा, कुछ पता बा, ज्ञान बा? हाँ, सब ठीक बा। हाँ? अरे, के परसेंट पाए रहा हाई स्कूल? 99 परसेंट। और 12 में? 100। और बीएससी ओएससी, बीए उए में? बीएससी में हमारे 109 परसेंट। परसेंटवा बढ़ाए देहन का? अब 100 से ज्यादा कइ देहन का? हाँ राजू, हमार आसपास जिले में ना चारों ओर ना, हैं? चौराहा फोटो लगे रहे पोस्टर में। हम तो कतौ ना देखे हैं। टॉपर में नाम रहा हमार। वो कतौ नीचे ऊचे रहा हो ना, देखान ना है। मेन पर है एकदम। तो फाट गया होए। हाँ, बारिश वारिश होत रहा था ना। हाँ, हाँ। पढ़ाइया लेकिन पूरा कीन ना, नौकरी उकरी ना पाई सकते हैं। तैयारी करत हैं, पता पाए, यही है, बताए तो रहू है। बकलेल दिमाग का ही बा, का नौकरी पाई? और वही का खेती बाड़ी बा, है कुछ कि नहीं? होया का कूला? नाई खेतिया बा। 270 बीघा पूरा खेत है हमरे। आ ये का कूला लेता है। 270 बीघा टोटल बा और छोड़ देहन बाबू हमरे ऐसे। सिर्फ 2-3 बीघा मरचा, प्याज उआज लगाए जात बस। और टोटल छोड़ देहन, सब छेड़ फेड़ चरावत हन। अच्छा। और जेकर मन कहत गाँव ते जोतत बोत हन आपन। तू जाता छेड़ और चराई, लकड़ी उकड़ी भी नहीं? पगलंटी हो, जमींदार के बेटवा ही, जब हम छेड़ चरावई। अच्छा, ई बतावा, तोहर बिटियो काम धाम कइ लेत है, खाना पीना बनाइ लेत है? खाना पीना कहा था है, ओसी पूरे गाँव खाना बनवा लेता हूँ। खेती बाड़ी ऐसे ना, चलते चलते ऐसे उखाड़ देते कुल चीज। हमका लगा जानता मम्मी, हाँ। हमका लगा इनकर बेटियो ना भंडारा उंडारा में ठेका लेत है खाना बनवाए के। अरे ठेका ना लेते यार, काम करत है यार। अरे नात बात के जुट जात होई मनई। पढ़ाई लिखाई में बहुत ठीक बा है। तो कहा था पूरे गाँव खाना बनवत है। अरे मतलब कहा थे इतना तेज बनावत खाना। जब ते रहे रहे पर तो बियाह हुआ तब पूरे गाँव खाना बनात है। अरे अब पागल ही बाटई। खेते बारी के काम कइ लेथिन। कुल कइ लेथिन, पढ़ाई लिखाई में बहुत ठीक बाटे, इहो सुन ला। बिटिया हमार आए तो पढ़ा, जान ला शादी के बाद पढ़े। क्यों जान ला? ये देखा, हम पतोह ना पढ़ाई पाओ, बल्कि बिटिया पढ़ाई ली। कैसे? बिटिया बिटिया होतिन, पतोह पतोह ना होतिन, जौन ना पढ़ाई पाउबो। ये देखा बिटिया, तोहका बताई देता ही, आजकल के जुग जमाना बहुत खराब बाटे, पतोह ना पढ़ाई पाओ। टीवी न्यूज़ ना देख तू। जब टीवी मोबाइल खरीदबे न कहीं तो का के देखे? मम्मी हो। का? ट्रेनिया अपन ना खड़ी कर दिया अंदर, ना तो पानी बरसत रहा ना, भीग जात। हाँ, मौसम बादर उदर घेरे भइये। हाँ, और हेलीकॉप्टर वाला छत उतारे है। भले बा, ठीक ही है। ओकर तोपे ओपे पन्नी से। अब चला बाबू, बहुत होइ गया, अब ऐसे ज्यादा ना, अब चला घरे। हाँ, चल जाए। चला ठीक बाटे, समझिन चलता ही है। जैसे रहे हम जानता हूँ, घरे बताओ, ठीक बा? चला ठीक है, हाँ। हाँ, हम बताओ। हाँ, बताया। हाँ, जैसे रहे हम फोन लगाओ, हाँ? लड़कियों पसंद बना? हाँ, ठीक बाटे, अब घरे समझ बूझ ले तब बताई। जा। साइकिल में ओढ़ा। जात हाथ गया तब? हाँ, जाते भैया। जा, जय राम। जय राम, चला।